कस यार भैया, रुका, रुका, गड़िया में तेल चुक गा है का यार? वहाँ अगवा दुकान है, चला देवाई दी। दे यार, इतना तेल फुल रहा है, बे काल्हे 500 का तेल डाले, एकदम टंकी फुल लिया है। अरे यार, अच्छा पंचर हुई गया है का? अरे यार, फिर वही बात करे यार। अबे आज 4 दिन बहुत, दोनों टायर देखा था, नवा है, देखा पहले। अच्छा, अच्छा, हम जान गए, गड़िया बिगड़ गए बाटे। बिगड़ कि एक्कै दाईं में स्टार्ट होत है, देखा, चेक करा, देखा। देखे, एकदम नवा सेल्फ नई गाड़ी आया। अरे यार भैया, तो फिर काहे पैदल जाता है? दे यार, हम गड़िया चलाई नहीं पाइत यार। तब काहे बरे का लेके चल, साधन धुन से चला जाते। यार बचई, हम तोसे का बताई, एका पाए हम दहेज में यार। हमरे ससुर कहेन कि जब आया ससुरारी बिना गाड़ी के जिन आया, और गाड़ी हम चलाए नहीं पाइत, कहेन चाहे पैदरे आया, गाड़ी लइके आया जरूर। तो यही से हम भाई ऐसे लइके पैदरे चला आवत ही। No, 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 no.